मोटकिनियो नाहीं देखाती बा। का बताई बहिनी, बैठे बैठे हमार जीव उबियात बा। आ जाते न एकाध जनी तो दु चार झोंक बैठ के बतुआई लेइत। अइ हो बहिनी, कब्बे से हमार पेट फूला, जब तक बतुआए नहीं ना, तब तक हमार पेट नाहीं पची। अरे जरे जा बहिनी, अब का करी हम, केहू मिलते नाहीं बतुआ, पेटवा तो हमार फूला चली आवत है। केहू मेहरारू देखाते नाहीं टोला भर में, पता नहीं कहाँ चली गई सब जनी। अरे हे चटकीला बहिनी, कहाँ ही हो? दखिनाही, ए दखिनाही, कहाँ ही हो? ए ललकी, ललकी रे। अरे मोरे मैया, पेटवा पूरा डब्बा होइ जात है। अब का करी, कौनो न कौनो उपाय करही परी, तब्बे पची हमार पेटवा। अक्को मिली भतार काटी नाहीं देखात ही, वैसे भले आइ बैठल है कुल पंचायत करी। अरे दीदी, का आज सबका नेवता दियत हुआ, आज भंडारा उंडारा करबू का? यह देखा, एक दिन निकरी अभी नहीं है। अरे आओ हो दखिनाही, आओ, कहाँ रही बहिनी? अरे बड़की दीदी, हम जरा से इतना भुलाल रहन चूल्ही चौका में, और कहाँ रहब? आओ बैठो पहले 10-5 मिनट, ई चूल्ही चौका के काम तो रोजे बा। सही कही बड़की दीदी, चूल्हा चौका से कहियो छुट्टी मिलत है? हाँ, हाँ, चूल्हा चौका पे तो मेहरारू के पट्टा लिखाई रहा, पट्टा। ये ले, ये नहु आई ये नवीन के। अरे बड़की दीदी, कल से गोहरउआ करे, सबके बलावत रहे। कहन बड़की दीदी, मोहानी चली, तनी भेंट के आई। जा बहिनी, कब्बे तोहरे सबके अगोरी, तोहरे पता न घर ही में से नाहीं निकरत हियो। अरे दीदी, कुल से तो छुट्टी पा जाए था, तो एक दिन जो बूढ़ा भतरा काटो ही ना, उनके चलते बुलाए घर में से निकले पाई था हम। जा दो ललका दीदी, यह सबके घर के हाल है। हमारा बुढ़ऊ तो बहुत नखरा है, उनके नजर के सामने का मजाल कहूँ डोल जाई हम घर से। आ चुप्पे मारो बहिनी, बुढ़िया बुढ़वा जब तक है तोहरे पचन के, तब तक तोहरे पचन के आड़ है। बोले भले, लेकिन कम से कम घर दुआर तो रखावत है ना। हाँ बड़की दीदी सही कही, अब ना होता बुढ़ऊ तो हम यहाँ आए पाइत कहूँ। घर दुआर बुढ़ऊ रखावत है तो हमहू तनी बाहरे घूमे टहर लिए था। हाँ तब का। अरे नाही बड़की दीदी, कुल तो नीके लागत है, लेकिन जब गरियावत ही बुढ़िया तब वह नाहीं ठीक लागत है। अरे ललका बहिनी, ये सबके घर के दशा है। हमरो बूढ़ा तो चौबीसों घंटा गरियावते रहत है, तो का करी, एक काने सुनी थे, एक काने निकाले थे, कही थे जाओ गरियाओ, तो बूढ़ा तो गरियाओ करो ही एक किनारे। ये कही रे बोला करो बूढ़ा, बोलो तोहरे मुँह पिराई, हमार का जाई तो। सही करत हो चटकीला बहिनी, बहुत सही करत। तो जिज्जी के सबके बटोरा थी, कोनो प्रोग्राम राम बा का? अरे हाँ चटकीला बहिनी, तोहरे बुढ़िया के बेटवा भा है। ओही के मारे सबके अगुवरी था कि सब जनी आवा सठौरा ठौरा बाटी। जा बड़की दीदी, तू गजब हियो। जा बड़की दीदी, तू तो हमार मजाक उड़ा दियो। अरे चटकीला बहिनी, का बताई, मैं नहीं कौनो मेहरारू नाहीं मिले रहे, हम कुछ बतुआए नाहीं पाएन कौनो मेहरारू से, वही से हमार पेटवा फूलते जात रहा। पचही के नाहीं नाव लियत रहा पेटवा हमार। यह देखो, अबहिन के बतुआना तो तनी तनी पचत है। वाह रे बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, सबके बटोरू एक आध ठो गीतिये सुनाऊ तू। तनी मन मनसाइन हो। हाँ, तोहार पेटवो पची जाई तब। हे बहिनी, हमही खाली अकेले काहे गाई, सब जनी गाओ। हे बड़की जिज्जी, ऐसे निक चलो अंताक्षरी खेल लेवा जा। मटको भाई से हमें घर में पल्ला बंद करके चली आई हो। भतार काटो, बिजली चली गया, गर्मी के नाते हम ही उस गए भाई के। ई मोटका गदहियो बाहर सिटकिनी लगा के चली आए रही। आहि रे मोरे अम्मा, अरे अम्मा, हम का जानी कि बिजुलिया चली जाए, तू जाग जाबू। हाँ, सोचे होबू कि बुढ़िया के बंद कर दी, हम जाए गौवा भर में उड़ी पंचायत करी। अरे नाही बूढ़ा, ऐस बात नाही है, हमरे सब बुला के लेके आहन बड़की जिज्जी के। हमरे सब बैठी रहन तो जीव उबियात रहा बैठे बैठे, तो हम कहन चली बड़की जिज्जी के बुला ले, अंताक्षरी खेल लेवा जा हमरे। कौन अंताक्षरी है चटकिलिया? अरे मजन वो गाना गावत ने फिल्मिया। हमरो आवत है फिल्मी गाना गावे के, हमहू खेलवाई ले अंताक्षरिया। मुहा का बानी हुड़का घाटी सब जनी, पूरे हमरे फिल्मी गाना आवत है। हाँ, तब चलो अम्मा, तब तो बढ़िया बा। चलो अम्मा, तो शुरू करो तू ही। बैठे बैठे का करी, कइलो कुछ काम, आ शुरू करो अंताक्षरी लेके प्रभु के नाम। ना रे मोटकी, वाह से, वाह से। अरे बड़की जिज्जी, वाह से बहुत नीक गाना बा, बहुत नीक। अच्छा, तो अगर के पिक्चरवा में के, पिक्चरवा में गिरे ललकी? नहीं, नहीं, ना सब चली, ललका जिज्जी ना बतायो। केहू बताए तो नहीं बड़की जिज्जी, अपने गाँव नहीं हार जाबू। ना बताओ घुघटार भतार काटो का, हमरा भी नहीं करत गाना ना। हाँ तो जिज्जी आवत तो गाओ, काहे नहीं गाओ तू? आई गे बहिनी, आई गे। उ लड़का बहुत याद आवत है, उ लड़का बहुत याद आवत है। कभी हमको हंसाए, कभी हमको रुलाए, हमें कितना सताता है, वो लड़का बहुत याद आवत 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 है। मोटको भतार काटो मोटे गदरो, कौन लड़का याद आवत है रे, कौन लड़का? बहिनी लोग रुकी रहो, बूढ़ा तनी और चिढ़ाई दने और खौरिया जायन। अरे हे अम्मा, हमरे नैहरो में रहा पड़ोस में ठू लड़िका, बहुत मोहात रहा, हमें बहुत मोहात रहा, वही कही था। सही कहा था अम्मा, हम सही कही था। जाओ मोटका भतार काटो, यह कुल करत रही तू। देखियो बहिनी, देखियो, कहत रहे ना, वो बुढ़िया खौरिया जाई। अरे नाही अम्मा, नाही, झूठे कहत रहे, तू पूरा जान लियो। अरे नाही रे मोटकी, नाही, काहे गुस्साब, मोहात तो हमहू रहा एक ठो लड़िका हमरे नैहरवा में। अरे मोरे माई, यही दशा देखो बुढ़िया, इलू इलू करत रही अपने नैहरे में। अरे नाही रे मोटकी, गलत ना समझ, हम नाही मोहात रहन ओका दहिजरा पुतवा, उहे हमरे पीछे पड़ा रहा। वाह रे अम्मा वाह। अब का बताई बहिनी, हमरे उ नैहरा में एक ठो लड़का रहा, उ हमरे पीछे पड़ा रहत रहा, हमहू बहुत पसंद रहा, लेकिन बुढ़िया के बताए नहीं, बुढ़िया बहुत खौरिया जाए। अरे बहिनी, अब हम का कही, हमरे जीजा के सगे भाई हमरे पाछे पड़ गए रहे, हमसे बियाह करो, हमसे बियाह, हम कहे नाही, वही घर में हमार दीदी, वही घर में हम नहीं करब बियाह हुआ। भला बहिनी, केहू बताओ तो नहीं बना था। अब हम का बताई बहिनी, हम तो भागे प्लान बनाई लिए रहन। भला बहिनी, पता नहीं कैसे हमरे दादा को पता चल गया रहा कि भी रात हम भागे वाली हन। वह कटाई की है, वह कटाई के कि हमार हाथ गोड़ मूड़ पिछवाड़ा कुल फूल गया रहा दादा। वही दिन से बहिनी कसम खाई लिए रहे कि वह लवंडा दहिजरा पूतन के चक्कर में कब्बो नहीं फंसब हम। तब से बहिनी केहू झमेला में नाई पड़ल, नीके सुखे हमार बियाह होइ गया। देखो अपन घर दुआर संभाली थे। अरे मुंह बनाए बनाए बैठी रहू कि गाना गावत जाबू? अंताक्षरी खत्म हो गया तोहरे सब जनी के। चले जा बहिनी, हम तो जैसे कुआं में चली गए हैं। चलो हो दखिनहा बहिनी, हाथ से गाओ, हाथ से। हाय हुप हाय हुप हाय हाय, हाय हुप हाय हाय हाय, हाय हुप हाय हुप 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 हाय हाय। अरे भतरा काटो, अगवा कुछ गइबू कि हाय हुप हाय हुप, ई कौन गाना हुए? अरे जाओ बहिनी, आज बूढ़ा सबके क्लास लगाई दी है। ई लवंडा हमरे सामने हमरे दिल ले जाए, हाय हुप हाय हाय, हाय हुप हाय हाय, हाय हुप हाय हाय। हो ललका जी, या से गाओ, या से। याद सताए तेरी नींद चुराए, अब दिल न लगे दिलबर। आ गले लगा ले, मैं तड़पूं अकेले दिन रात, रात भर। याद सताए मेरी नींद चुराए, अब दिल न लगे दिलबर। अरे मोरे मैया हो, वो यहाँ जौन में लखतिया घूर घूर दादा। अरे अम्मा, ऐसे का लखत ही, हमें का देखत हूँ? अरे अम्मा, खाली गाना गाई था हम, दूसर कुछ ना समझियो। गाओ हो टटकीला जिज्जी, अब तहार नंबर आए। रा से गाओ, रा से। राजा चलो अकेले में, राजा चलो अकेले में, बज गया तबला तबेले में। आहा आहा हैया, आहा आहा हैया, आहा आहा हैया, आहा आहा हैया। जा बहिनी, हमके तो लागत है अब बुढ़िया के हार्ट अटैक आ जाए ऐसन मेरे गाना सुनत सुनत दादा। चला अम्मा, अब तोहार नंबर आयल, बड़ा से गाओ, बड़ा से। हाँ अम्मा, हाँ, बड़ा आम वाला है। हाँ हाँ, जान थई मोटको। हाँ तो जान थे तो गौती नहीं अम्मा। अरे मोरे बहिनी हो, बूढ़ा के मुँह से कबो फिल्मी गाना नाहीं सुने हो, आज सुन ले जाओ। आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, जब दिल न लगे दिलदार, हमारे गली आ जाना। जब करना हो हमसे प्यार, हमारी गली आ जाना। आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, जब दिल न लगे दिलदार, हमारे गली आ जाना। जब करना हो हमसे प्यार, हमारे गली आ जाना।